मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। बूढ़ बुजुर्ग आदमी क ठंडी में भइया बहुत गति रहत है। साला जोड़ जोड़ पिरात, गांठ गांठ पिरात है, उठब बैठब भारू भा रहत है। और सारे जौन लौंडे हैं, उनका ठंडी गर्मी क कौनो असरे नाहीं ना, वो हमेशा कुलांदा मारा करत है। जब उनका कुलांदा मारत देखित भइया, तो हमें आपन बचपन याद आइ जात है, लालच लागत है, काश हमहू कुलांदा मारि पाइत। का बाबू, का अकेले बरबराए डारता हा? कुछु बरबरात ना है भइया, बस मने मन मुनुक्का मने मन छुहारा करत रहेन। हाँ? अब तू मने मन मुनुक्का मने मन छुहारा करबे करबा, काहे तोर उमरिये बा मुनुक्का छुहारा करे लायक। अब एतनो ना बुढ़ाइ गा है हम कि मने मन मुनुक्का मने मन छुहारा न काटि पाउब। अब तू केतना बुढ़ाइ गा है, केतना जवान है, ई सब हमें पता बा। तू ना बतावा तो ज्यादा बढ़िया रहे। तो का बताई हम तुहें जौन बढ़िया रहे? तू कुछु न बतावा, बस चुपचाप बैठा रहा, बस तबे बढ़िया रहे। अब बैठा थई और कैसे बैठा रही, उड़ि थोरो जात हई हम। पहिले के बुढ़वा एकदम सही कहे हैं, बुढ़ापा में बुढ़वा एकदम सठियाइ जात है, इनके मुँह ना लग चाहिए, इनसे बात करब बेकार है। हमसे बात करा चाहे ना करा, कौन ही हमरे अमल चढ़ी बा तुमसे बात करता है, तुम्हें जेका जरूरी बा जाके ओसे बतिया। कुल सामान रसोई में के खतम होइगा भइया, दाल, गेहूं, आटा, चावल, धनिया, मिर्चा, हियाँ तक कि बर्तन माजे वाला खतम होइगा। अगर ऐसे रहा तो धीरे धीरे हमहू खतम होइ जाब, हम रसोई में देखाए न परब, ये बाप पूत चुरे खइहैं। आइ गया, हम तोहरा इंतजार करत रहे रसोई में खड़ी होइके कि कब आवे हमरे पति दियो। और तू इंतजार करत रही तो तोर इंतजार पूरा होइगा, हम आइ गएन। अरे बहुत नीक किया जौन तू चला आया, नहीं तो हम घसीट के लाइत। कहिए से रसोई में के दाल, चावल, आटा, गेहूं, धनिया, मिर्चा सब खतम हबा। कहत कहत तो दुनो बेटवा थक गएन हम। पहला बना दिन भर टहरे, न वो एको ना, न तू ना। अब तू पहला बना टहरे लागे, पहले ना टहरत रहे। आज हम चूल्हा ना बारब, हम केहू से मांग के बने खवाए न पाउब तोहे सबका। आज उपवास करा सब जने। अरे, तू उपवास करे काहे कहतिया? तू बतावा तो काव काव खतम भवा तोरे रसोई मा। हम जात नहीं दुकनिया पर से सामानवा लावे, अब लाओ तो चुरे खवाओ सबका। कहिए तो कहा था ये का खतम हवा ले आवा, का खतम हवा ले आवा। ना लाया, आज लाओ के बहुत तेज बा, का जानता है ना, आज उपवास करे परे एक मारा। देखा सिक्कू क माई, ढेर परपंच न बतावा, परपंच सुने के समय ना हमरे लगे। तू साफ साफ बतावा, काव काव खतम हवा, काव काव हमें लावे के बाय। हाँ तो सुना, बतावत है, धनिया खतम हवा, हल्दी खतम हवा, मिर्चा खतम हवा, नून खतम हवा, माजे वाला खतम हवा, मजनौरा खतम हवा, एका सब लावे के बाय। हमार चिप्स खतम भवा, ओका ले आ, हमार कापी खतम भवा, ओका ले आ, हमार पेंसिल खतम भवा, ओका ले आ, हमार खोइना खतम भवा, ओका ले आ, हमार पट्टी खतम भवा, ओका ले आया, हमार गेंदा खतम होइगा, गेंदा ले आया, हमार बैट खतम होइगा, बैट ले आया, एका सब लेके आया ना, तुम खुदे खतम होइ जाओ। हाँ। चुप साले नालायक, तुम बिल्कुल नालायक बेटे हो, तुम्हारे लिए कुछ नहीं आएगा, तुम दिन भर पहला बना टहलो। जब तू हमरे साथ पढ़ाई लिखाई खेले कूदे वाली एक्को सामान लउबे न करबा, तो दिन में हम पहला बना टहरबे करबे, और का करबे? साले तोहरे पास पढ़े लिखे के खेले कूदे के एक्को सामान नाय ना अगर, तो दिन भर तू चूल्ही में बैठा रहा, लेकिन पहला बना ना टहरा। अगर हमरे पास खेले कूदे पढ़े लिखे वाला कोनो सामान ना रहे, तो हम दिन में पहला बना टहरब, लेकिन चूल्ही में ना बैठ पाउब। आखिर काहे ना तू चूल्ही में बैठ पउबा? काहे हम तोरे खान चूल्ही में बैठे वाले मके मर्द ना है, टहरे घूमे वाले मके मर्द है। हम टहरब घूमब, चूल्ही में ना बैठ पाउब। सिक्कू की मम्मी, देख रही हो, तुम्हारा बेटा तुम्हारे सामने हमको किस तरह घुड़की दे रहा है। अब देखत तो है, तो तुझे मूड़ फोड़ दी, का आपन मूड़ फोड़ डारी, जौन कहा है करी हम, कुछ सूझत ना है ना हमें। हो, महारानी साहिबा को कुछ सूझ नहीं रहा है। आ तुम्हें तो सूझत है ना, तो जौन करे के बा तुही कर डारा। मम्मी, तुम कुछ मत करना, जो भी करना है पापा करेंगे। हाँ बेटवा, हाँ, हम कुछ न करबे, एक बार हम कुछ करतो ना है। हो, अब तक हमार पक्ष लेके टहरत रह्यू। का तू बेटवा हमार कुल पहला बना टहरत है। जैसे बेटवा आइगा, बेटवा के देख लिहू, बेटवा के पक्ष ले लिहू, हमार पक्ष छोड़ दिहू। अब आखिर काहे ना ली अपने बेटवा के पक्ष? अपने बेटवा के देख के मखाई गएन। पाई गए जौन चाहत रहे, और कुछ चाही? साले पाई गएन हम, पाई गएन हम जौन हमें चाहत रहा, अब हमें कुछ ना चाही। अब हम जानिउ गएन कि तू तो इन्हें बेटवा महतारी मिली भगत हा और चूतिया हमें बनवत हा। जात है हम दुकान पे, जौन हमरे अटे जुरे तौन सामान लेके आउब और तोहार सामान साले सिक्कू अक्को ना लेके आउब हम। जौन करे के बा तोहे कइ लिया, पहला बना टहरा चाहे बहला बना टहरा, ओसे हमें कौनो फर्क ना पड़े के बा। अमाई, अब का होए बाबू, हमरे अक्को हमार सामान लइहैं, तब तो हम ऐसे पहला बना टहरब। अरे बेटवा, तोहरे बाबू का औकात कि हमरे बेटवा के सामान ना लेके आवे, वो सब सामानवा लेके आइहैं, उनके देख लिया। और ठीक है, फिर लावे दिया, देख लिया। मक्कू सिक्कू दुई भाई, एक पागल तो एक गा पगलाई। और जब मक्कू सिक्कू गए पगलाई तो मक्कू सिक्कू के बाबू गए बौराई, कहाँ जाई अरे मोरे माई? जहाँ जात हा वहीं कल्ले म जाई और सब सामान खरीद के लाई और समय से आई, नहीं तो घरे होई कुटाई, केउ ना बचाई अरे मोरे माई। ओका तो हम जनते ही, हमार केउ ना सुनवाई, हमार चारों तरफ होत बा कुटाई, हम कहाँ जाई, कहाँ मर जाई अरे मोरे माई।